और अभी तो रुको, क्लाइमैक्स अभी बाकी है। का हो? का काका? ई कहाँ से डब्बा लेके लौटा है? कोल्ला करे गे रहे काका। अरे राजू, कोल्ला करे के समय है? राजू काका, सबेरवा से कम से कम 10-12 दाईं गए। अरे भैया, का खाए रहा है? जानत ना, यह काल रक्षाबंधन रहा, बहनियन कुल राखी बान्हिन देखत हा, ओकरे बाद इतना मिठाई खियाए दिहिन न, पेट झरइ लाग राजू। तो राजू, का इतना मिठाई खाए ली है? अब काव करी राजू, मुँह में ठूस देत हैं, काव करी? बहनी क सम्मान न करी? खाए, उनकर सब कमी नाइन काका, कमी ई बे कि साल भर एक सरी मिठाई जितनी रहत, कुल ही रक्षाबंधन बिक जात है, जानता है? यही के नाते और का, मिठाई खाए अस ना पेट गड़बड़ाई जात है। मतलब तोहार पेट झरइ लाग? झरइ लाग राजू, परेशान है, चलता है दवाई ले, जाता खेते में। हाँ भाई, जाते खेते में। जा, जा।